कहो ललका जिज्जी, अपने सबही एक एक झौरा घास छोड़ी लेहन, अब बड़की जिज्जी का करती हैं? के झौवन तो देखत हो, एक्को मूसा घसिए नहीं बा। हाँ तो दखिनाही, हमहू तो कब्बे से देखत ही है। लागत बा रतिया भर जागी है, पहरा देहे है का बहिनी? सोए बैठी है अखियाँ मून के। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। आहा, ओहो हो हो, केतना बढ़िया, केतना मस्त सपना देखत रहेन। एन्ने भतार काटी सपनवा में पीछा नाई छोड़ती हमार। सपनवा में देखे दइया सुबीते बैठ के। बड़की जिज्जी, ए बड़कई जिज्जी। जा नानी हरे, अरे बहिनी, तू तो हमका चौंकवाई दिहो एकदम से। बड़कई जिज्जी, तुम हियाँ घास छोले आई हो कि सोए आई हो बैठ के? अरे लड़की, अब तोका का बताई, रतिया महा एक ठे इतना बढ़िया सपना देखे रहेन हैं, बस उहे हमरे अबही का सुधि आई गे। कौन सपना देखे रहो जिज्जी? हो आज रतिया में देखली मैं सपनवा सखी, घरे आए सजनवा सखी ना। हो आज रतिया में देखली मैं सपनवा सखी, घरे आए सजनवा सखी ना। हो आए ससुरु हमार लइके डोलिया कहार, आए ससुरु हमार लइके डोलिया कहार। उनके संगवा में आवे 100 बजनिया सखी, घरे आए सजनवा सखी ना। उनके सथवा में आए 100 बजनिया सखी, घरे आए सजनवा सखी ना। उनके सथवा में आए हैं बजनिया सखी, घरे आए सजनवा सखी ना। हो आज रतिया में देख्यो एक सपनवा सखी, घरे आए सजनवा सखी ना। अच्छा, तो ई बात रही बड़कई जिज्जी। अरे बड़कई जिज्जी, यस ना हुआ सही, ना जो मटे बड़े जने आए हुए घरा। बहिनी अमैया तो रहबे किहे, कहत रहे सवना भदौआ ले आउब। अब पता नहीं फुरे आ हैं कि हम सपने ही देखे हई। चला बहिनी, घरे चली तो, ना तो पता लागे आके बैठा हुआ बहिनी, हम खेतवा में रहि जाई यहीं। ये छोला तो। ए दखिनाही, चलते आए, घरा चल के देखि आवा जाए अपने सबही, बड़की जिज्जी के सथवा। हाँ, अगर बड़े जने आए होइहैं, तो लड्डू बतासा कुछ ना कुछ तो लाइन होइहैं हमारा मीठा, खाहू के मिल जाए वही बहाना। हम तो कहत हई चला बड़की जिज्जी के साथे लइके चला जाए। अला हियाँ मिठाई सिठाई बढ़िया, बम्बई के मिठाई बहुत नीक लागत है। और तो खाए वाए के मिल जाए अपने सबहिन का। चला, चला ललका जिज्जी, चला पहिले मिठाई उठाई खाए आवा जाए। हाँ, तो वही लाके घास घूस छोलिन जाए। हे बड़कई जिज्जी, हम तो कहत हई चल तू न घरा देखि अउतू, हो सकत है फुरे आए हुए बड़े जने घरा तो। अरे दखिनाही तो घसिया का का हुए? अरे बड़की जिज्जी घसिया बादी में छोल लियो, कहाँ घसिया भागी जाती बाटे? सधवा की काम लागे घासी घूसी के गोरू बरधा का है। अबहीं थोड़ा, तब तक आए के छोल लीन जाए। तो फिर ठीक बा, चल, चल सबहिन। हाँ बच्चा, हियाँ सब ठीक बा भैया, आपन बतावा। अरे पुतऊ तहार बहुत मोह लाग रही, चला आवत्या पुतऊ एक बार। अच्छा, अच्छा, वहीं है, ठीक बा भैया। हाँ, हाँ, खेती बाड़ी हाल समाचार सब ठीक बा। अरे रुक, रुक रे ललकी, रुक जे। अरे देखत है, हमार बुढ़िया केहू से बतलात बा, देखी तो का बतलात है। भैया हो, कुल खेत बैठ गवा बाटे। हाँ, एक को है और बैठे बिना परा बाटे भैया, उहो बैठ जाए बिहान परसों महिया। हाँ, निमुक जाए धान पान से। बेटवा, खाना पीना हो खाए वाली है? अच्छा, अच्छा, ठीक है बा। अरे भैया, सुबीते तंची बनाए खाई लेवा करा। ई नहीं कि सारा दिन तुम कामे कामे के पीछे भाग रहो। के पीछे नहीं भागा जात है सारा दिन। ए भैया, जीव जांगर बना रहे तो बहुत पैसा कमाबो। ज्यादा पैसा बचावे के चक्कर में न रहे बेटवा। हाँ, जब दहिया वहिया बनी रहे ना, तो बहुत रुपया कमाबा भाई, पूरी उम्र परी बा रुपया कमाए खातिर। हाँ, हाँ भैया, और गाँव देश टोला मोहल्ला सब ठीक ठाक बाटे। का कहत है? अच्छा, मोटकी से बात करे के बा? भैया, मोटकनी तो पता ना है कहाँ घुमंडा मारत रहत है, ओके कहूँ अतै पता नहीं रहत। अरे भैया, का बताई, मोटकनी के कहूँ पता ही नहीं ना कहाँ से हम बलाई ओका। अब भैया, भिनौखा के निकरी हुए, भिनौखा के 3-4 घंटा होइ जात बा। आहि रे मोरी मैया, देखत हऊ बहिन, केसका बुढ़िया हमार झूठ बोलत बा। नहीं बहिनी, एक्कौ घंटा नहीं भवा हमका घर से निकरे। हाँ भैया, अबे कुछ कहबे तो कहबे कि हमरे मेहरारू के बुराई करती हौ अम्मा, तुहूँ के ना नीक लागे भैया। भैया, मोटकनी के सहूर बिल्कुल नाई नीक लागत भैया। अरे, पूरा दिन उ लापता रहत भैया, पता नाई कहाँ कहाँ घूमत टहरत रहत है। मनबढ़ होइ गवा भैया, मनबढ़, केहू के हरका बरजा नहीं मानत उ। का तो भैया कुछ समझबे नहीं करत मोटकी तहार, कुछ बोली तो भैया तुरंत लड़े के तैयार होइ जात है। भैया सारा दिन गाँव में अहार वहार, उनके घरे, उनके घरे, उनके घरे बैठ के पंचायत, उनके घरे बैठ के पंचायत, इहे कुल भैया बतुआत रहत है पूरा दिन उ। हाँ? का कहत है भैया, तू फोनवा केहे रहा, मोटकनी फोनवा ही ना उठाइस। ए भैया, सारा दिन, सारा दिन बैठ के भैया वल्ली के इहे मोबाइल देखत है, इहे मोबाइल भैया। हाँ का भैया, यूट्यूब बूट्यूब ई सब दकाव दकाव हुए भैया, यही मोबाइल में हिया सब आवत है, उहे कुल देखत रहत है अलवा का पलवा। ए भैया, घर का कौनो टहल बूत हुए और चाहे ना हुए, ओका एके कुल के कौनो गतर गम नहीं रहत बेटवा। राम जाने कहत हई बेटवा, हम तो यस कचाई गएन मोटकी से, यस कचाई गएन कि केतनो बोली गाँसी गरियाई, मुला भैया एकरे कौनो फर्क नाय पड़ते। भैया बोलत बोलत एकदम हिकनी होई गवा, हिकनी। भैया मोबाइलिया स्विच ऑफ होई गवा रहा भैया, तो चार्ज में लाग रहा तो बाजत रहा, हम कहेन देखी केके मोबाइल बाजत बाय। तब देखेन तो मोटकनी रहबे नाय की, हम जानी मोटकनी घर में होए भैया, तो हम उठाई लिहन फोनवा। हम जाने बहिनी के मन कहत बा, ई बुढ़िया पकड़ के घेंचा दबाई दे, प्या होई जाए तुरंत। हाँ, फुर्सतिये मिल जाए। ई एकदम सफेदा ही झूठ बोलत बा बुढ़िया, सफेदा ही झूठ। जानो, अबहिन एक आधा घंटा भले हम मोबाइल सोबाइल देख लेई, अना त बहिनी सारा दिन हम टहलिन से नाय फुर्सत पाई तो मोबाइल काउ देखब। उहे दुपहरे तिजहरे बहिनी जब कुल टहल बूत कइके आपन निमुकब बहिनी तब जाब उहे खटिया पर तो 1 मिनट बहिनी देख लेबे। बहिनी मन कहत बा पकड़ के घेंचा अब्बा यही लागे क्या कइ देई बुढ़ंचा कहिया। भैया का बताई मोटकनी का तोहरे, कौनो टारे को का अढ़ाई दा, कौनो टारे का अढ़वा भैया, तो उ बिना चार जनी का बटोरी लेहे भैया, उ घुसकत ही ना एका जान ला, डोली ना सकत उ। जहाँ जाए भैया चारों जनी का संघरिया लइके तो वही लागे डोले उ। भैया सफा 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 पता ना है कौन भैया पंचायत में लागी रहत है इन्हने के। तो भैया कुछ गनबे नाई करत मोटकी तहार। अब तोहरे न बस के बा एका समझाऊ बुझाऊ, हम तो हार गए ना भैया। हाँ भैया, जब टहल बूत से आपन फुर्सत पइहैं, तब चली जइहैं अपने सखी सहेलर के लगे टोला पड़ोसी महिया। हाँ, जौन चुंगलहिनिये हैं भैया, चुंगलहिनिये। अरे भैया, यस कई मोटकी के बिगाड़ी देती हैं, यस कई मोटकी के बिगाड़ी देती हैं कि का बताई, सारा दिन इहे चाई चुंगलाई भैया करती रहत ही कुल जुटी जुटी के। भैया, ना सुनिया, अरे पटीदरवा में जात है, पटीदरवा में। आई जानती मोटकना कि पटीदारे केहू के होते नाई। वो केवल लगावे बजावे काम करिहैं, घर फरौवल करिहैं, इहाँ कुल करिहैं, तीना तासा लगाई के अपना खड़ा होइके तमाशा सब देखत जइहैं भैया। तोहरे मोटकी के बुद्धि में नहीं आवत ई बात। भैया का बतौबे करी, मोटकी कुल सिखाए पढ़ाए के यस कई पास कई दियत हई कि का बताई। हाँ भैया, चला आवा हाली से बेटवा। हाँ बच्चा, सुधार के मोटकी तब वही लागे जा भैया। हाँ, जब तक एका चार छह डंडा दिया बा ना लाठी गोंजी, तब तक भैया ई सुधरे वाली नहीं ना। भैया यस कई बर्बाद होई जात बा, यस कई बर्बाद होई जात बा, और नहीं चुगलहिनियन के साथे भैया रही रही के कि का बताई। उहे मसलवा कहा भैया कि लाते के देवता बाते तो नहीं मनते, उहे हाल बाय। हाँ? बेटवा रखा, जा अपन भैया कारबार देखा। हाँ भैया, खाए पिए के अपने व्यवस्था किहे रहा करा भैया। हाँ ठीक बा भैया, सुखी रहा, जिया नीके रहा, बना रहा पुतऊ। इन्हीं बेटौना से अपने बताए दिहन कुल मोटकी का खिस्सा। हाँ, अब जैसे आए ना, वो कचरा न कचरे मोटकन कहिया कि इनका अकेले बहिनी दुरुस्त हो जाए, दुरुस्त। बहिनी संझा होती बा, भैंसियो छोड़ी देई। हाँ बहिनी, चरी वरी लिया थोड़ा चारा पानी। काहे होई गऊ बूढ़ंचा, अपने बेटवा से है चुंगली? का कहती रहू है कि मोटकी कौनो टहल बूत नहीं करते, सारा दिन घुमंडा मारत है और बनाए बनाए कुल खाबा पानी अपने खाई लेत है, हमका नहीं देते। का कहती रहू बूढ़ंचा कि हमका बासी खाब देत है मोटकी हरे, आय? और मोटकी अपना सारा दिन ओलर ओलर सोवत है, हम खाबा पानी बनाई थे। ठीक बा तो चला बुढ़ंचा, अब हम चल थई आपन मोबाइल लेके आराम से ओलर के मोबाइल देखब और सोउब। और तू चला चूल्हा उल्हा बारी के आपन खाबा पानी बनाए के लावा। काहे से तहर बेटवा हरे तुम्हरे बात मानत है, हमरी तो मनते नहीं कौनो बात। तो चला अब सैता माजा बना खियावा उपचा पछारा।